विंध्याचला कहियाहु तू विंध्यवासिनी रे, माई शीतला जौ करी हम गोहरिया। ना चाही ओझा आवै वैद केहू देखाना। एका बांध देहा। कहाँ? दिवाली में? अरे यार, हाथे में दिवाली में वो पेड़े में बांधे बरे ना देत ही। थोन ही उन्हीं। छोटका, ए। हाँ दीदी। का हुआ? बस ये पेटवा तनी पिरात रहत है। पेटो पिरा का, अबे कालो गए रहन दवाई लावे, का भवा, आराम ना भवा? नाही, आराम ना भवा। तो दवाई आराम ही नहीं करता है? नाही, करते नहीं है। दवाई खात हो कि नहीं? हाँ, खाए ही, आराम ही ना भवा। पेटवा पिरात है का और कुछ? अरे, मुड़वा उड़वा इसे चढ़ा रहत है। चला ठीक है, चलते देखी अम्मी से कही थे। ठीक है दीदी। लेट आराम करा। दवाई खाया है? हाँ, खाए। ठीक है। का रे? ए, आराम ना भा? नाही, तब लेटी ही। दवाइया खाऊ तब ना आराम भा? हाँ, दवाइया खाए है पर आराम ना हुआ। अरे कहन तो लग जा, इहे खइहे खुराक, हिम फरक बताए दे। वो तो डॉक्टर है, ऐसे कहबे करिहे, अब आराम ना है तो का करी? ना आराम बच्चो? नाही आराम। तो लग जाओ दूसरे डॉक्टर के दिखावा भाई। सबका दिखा डाए अम्मी, हमरे समझ में अब क्या होना है, जे बड़ा जेकर जब सब नाम जेकर रहन, ओए ना आराम कर पाएन, और अल्ट्रासाउंड के बात रही, उहो कराए डाएन, उहो खाली निकरि गए, कुछ ना हो। ऐसे मूड़ उड़ घूमत रहत अम्मी एकदम। लग जा देखावा कोनो बड़वा डॉक्टर का, का कीन जाए अब। हाँ, तनी दवाई हियाँ से आवत क्या है, प्रतापगढ़ लेके चला जा। बड़ा डॉक्टर के देखावा नहीं, जो इलाहाबाद से आवत हन, बैठत हन। पूछी एक केहू से न त कब बैठत हन, नहीं। हाँ, तो ठीक है, लेकिन लग जा, काहे बिना कि देखत एकदम झुरा चली जाती है, खाते पियत नाने कुछ। खात पियत के मतलब है, हरदम लेटिन जिन रहा करा, कुछ करत धरत रहा, हमू हमू टहरत रहा करा, बैठे रहे बीमारी 70 की झेल ले। तकलीफ है बात कितना करिए। दवाइन के भरोसे रहा। चला देखा, बतला ली तुमसे, बताई जी, उ भी आई गया है। देखा जगह, लेट जा। बहुत जड़ात है माई आज। हाँ, रच फोन लगावा बिट्टी के, तो ढेर दिन होइ गए, बिट्टिन किन ने मेहमान किन, कैसी यहाँ, कैसी नहीं। हाँ, 2-3 दिन होइ गए फोन नहीं है। चलिए देखे, बुलाए दी, खाए ले एक आध रोटी। ए दुलहिन। हाँ। चला खनवा खाइ लिया, आराम होइ तो। मन नाहीं कहता अम्मी। अरे मन का, जबरदस्ती चला खा। मूड़ उड़ ऐसे एकदम घूमत रहत, एको मन। चाची फोन कर रही है। हाँ, जा देखो का कहत है। हेलो। हेलो। हाँ चाची। 2-3 दिन होइ गए बिट्टी, फोनो नाहीं करू ना। हाँ, उ तबीयत खराब रहन, उहे यार चाची ना कह पाए। आराम नाहीं होता है? नाहीं, आराम ना होता, दवाई ववाई लावत है इतना, तबो ना आराम होता है। ऐसे मूड़ उड़ घूमत उमत रहत है माँ। ढेर दिन से बिटिया ऐसे ऐसे तकलीफ बा, कतहूँ ऊपर के देखाउतेन। कहाँ माई, हियाँ के मानत ओनत ना ऊपर ऊपर कैसे। अच्छा चलो ठीक है, ना मनतेन तो हम आज चलत ही केहू से देखाइत है। और हियाँ पता होता ना बाटे कि कहाँ भूत परेत, कहाँ देखा दुखा जात है केहू। अच्छा हम चलत ही देखाइत है, तोहका बताउब। ठीक है। हाँ, हम चलत ही आज देखाउब। ठीक। का कहती हैं? उहे कहत हियाँ ऊपर ऊपर के देखा ले दादी कहत हियाँ। भूते परेत के चक्कर में हम ना, हमरे हियाँ भूत परेत बा। हम कहे हे जानत हो उनका कि हियाँ वाले मनते ननते नहीं, तो कहत हियाँ चला हम देखा देत ही एकदम। हाँ, तो देखावे और हम भूते परेत के चक्कर में ना रही। हाँ, हम कहे कि दवाई ववाई लाइन, आराम आराम ना होता है कुछ। हम डॉक्टर के पीछे ज्यादा भाग, डॉक्टर के देखाउब बस, भूत परेत हम कबो ना माने ही। चला। तो देखावा, देखावा। भूत परेत कबो हइये ना हमरे घर में तो कहाँ से? चला। अब माई तू कहाँ जाबू देखावे बुढ़ाई दाई, वो उनके बूढ़ा चकरी असिया ना जाए पावत यहाँ। आपन लड़कियाँ हैं, हम बुढ़ापा होई, यह जवानी होई, का गौनम जाए ना सकित? आ तो जा सकत ही, बनवत खियावत उनका बाटिन, का जिंदगी भर के ठेका लेहे है? काहे तोहका दुख लागत बा? हमार लड़कियाँ हैं, हम न जाब त के जाए? जब उनके नाही मनतन, ओझाई बैदाई तो हमहीं कइ के देख लेई। तोहका काहे केतना बड़ा होत है कि चकरी होए कि सिल होए? ए भैया। हाँ। कहा तो ओका आराम ना होत है दवाइया से। हाँ। ऊपर के देखाई द्या। अरे हम पानी करत ही लइ जा, इसे जिनवा के चढ़ा के देखा ना दे तू कमरवा में। अरे ओका ना कहत ही, हम कहत ही जैसे भूत प्रेत देखा दे, ना आराम होत है ओका। अबहीं अम्मी फोन वोन आ रहा शायद उनके घर से। हाँ। तोरे ससुररिया से। अम्मी उहे बतावत रही वही घर में। हाँ। देखा देखाई दे, तुहिन का कहत है ना, करे के तो पड़बे करे जब आराम ना होत है दवाई से तो। अरे वैसे कुछ हो, ये सब तुहूँ सब। अरे ठीक है, चलो ओका कर दे, देखाई दे, हाँ? केकरे के लगे जाब, हम तो केहू जनबो नहीं करित। जनते ना, अम्मी हरे से पूछे, केहू बतइहैं। चला पूछा। हाँ। पिया दी पनिया। हाँ, जा पिया दी। दुनिया के नहु सब। देखो, हमार शंका सही परा। का भा? आए भैया, देखा है, ओझा सोझे कहत है कि उहीं के तो बाटे, मालधनी बाटे, मट्टी बाटे, दुनिया भर का बउआल निसारे बा। ई दवाई से न नीक होई, जब उ देना बहाना पाए तबै छोड़े। आए भैया, कहत रही हमरे घरे वाले भूतै नहीं मानतेन। मानै और जिन मानै, जानो, वो कहे यहाँ 4 रोज का आराम देहे यहाँ, कहेन 1 घंटा के बाद फोन करके पूछ लिहू, जान गयो? चला ठीक है, भाई 1 घंटा 2 घंटा बाद हम पता करब खुदे फोनवा करके। हाँ, फोन करके बेटी से पूछ लिया कि आराम बा, तब फिर उनसे पूछब कि भूत प्रेत ना मानत रहत कि कहाँ से आए बा। हाँ, फिर पूछा जाए कि गाड़ी भूतवा आएन कहाँ से ही? कहाँ से आए? सही कहत है। हाँ। समझ में ना आवत है, तनी दवाई करावत है, कतो फायदे ना, आरामे ना होत है। बहुत दिमाग टेंशन में बा, का करी, का न करी। कतो बाकी रहन एको डॉक्टर दुकान। अम्मी। का बा? अब पता भैया पानी पिया जात रही भैंसिया का तो कहे ही। हमके लइ जा कतो देखाइ दे, वैसने कतो देखाइ दे, हाँ, पेटवा ना आराम होत है तो। कहा तहाँ तोका सबका ई दुनिया भरे के आवत है। हाँ तो सही या, कहाँ देखाइ दे? अब देखो तुमके नैहरो वाले कहा तहाँ। कहा दे उनके नैहरवा वाले का? इतना दिन तो का आवत जात हुए, कतो देखत गया हाँ, वो तो ठीक है अम्मी, लेकिन जैसे ये पड़ी रहत ही, इनके ओथा बताओ, मूड़ घूमत है, हमेशा पेटे पिरात रहत, इनका आरामे नहीं होता है, पैसे के इतनी इतनी दवाई। भैया का अपने अल्ट्रासाउंडो कराए यहाँ तबो। का भा अब? कुछ ना, ये कहत यहाँ देखाओ को कहते चुप रह, कतो कुछ ना, इतना दिन हो गया इनका आवत जात। हाँ। कतो कुछ ना का वो नहीं जानत हो बता। अरे वो ठीक है, आराम ना होता है ना दवाई। अरे आराम ना होता, ठीक है, अब केकरे लगे जाई, मान ला चला हो, ये सब कहत हाँ तो एकदम दिखा लेत, कहाँ हाँ के हमको तो यह ना पता है के ई सब करत। तो जानत हो तो बतावा और का, लई जाई दिखा ली। रहन तो ये गिरे हो कह दिया। हाँ। अरे उनका नाम ना आवत है, उनके संजय नहीं जानत हो, झारत औरत हैं, देख लिया। केकर फोन आवत है? इनके चाची यहीं। देखा उठावा। हेलो। नमस्ते। नमस्ते। का बे बिट्टी, आराम है? हाँ, हाँ, आराम है, खाना वाना खाती हैं। अच्छा, ई बतावा, तू सबे भूत प्रेत मानते नाही, और गाड़ी भी भूत तोरे घरे में बाटे। मतलब? मतलब का? हमरे बूढ़ा गए रही देखाइन ही। कहाँ? अबे मतलब, मतलब करता हा। आ तू सब केहू घर छोड़ के जाबे ना, का देखौबे करबे? तू सबे भूत प्रेत बाय परत है, ईक मारा या जाना ज्यादा चक्कर में परत है भूत प्रेत के। अरे तोहरन सब खिया भूतवा है भैया। हमरे के भूत है ही ना न्या। नाही भूत ना, ना ओझा खिया जाबू तो पैसा लागे, का करे जाबू भाई? हाँ, तनी डॉक्टरी कराए जाए, पैसा के डरात है तू बतावत यहाँ, कैसन बोलत यहाँ उल्टा सीधा तू? डॉक्टरी रहे तो सब कराए जाए बाटू। नाही ना कराए, हमका थोरो मजा बा, हम आके दे लाही दा। हम कहती पूछ ले ना। हमरे अम्मा गइन, देखाइन, तोरे खिया भूत प्रेत निकरा है गाड़ी में, तू सबे जाबे न करबे, ओझा पैसा मांगे लागे। कहाँ के ओझा तोका निखारे है भूत प्रेत? अरे हमरे गौना के और कहाँ के? अरे ओझा, ओझा त बतउबे करिहैं, उनका त काम है उहै या। ओझा तो रुपया खाए के रहत है। कहाँ, कहाँ? रुपया खा, डॉक्टर नहीं रुपया खाते, विश्वास करे बैठी है डॉक्टर के सब केहू। कौनो डॉक्टर बचा हाँ, कहाँ ना लग जाई, पूछ ले फोन के, झूठ बोलत होई तो। मालधनी बोलत है तोरे खिया कहीं। हाँ। के आए हैं मालधनी। उही जाना तोहरे ना, उही नैहरवा को है, हम का जानी कहाँ के आ। नैहरवा के नवा तोहरे खिया के आ। बहुत मट्टी, मालधनी, कुछ कौनो बाकी ना, न जानी काव काव है तोहरे सबके घरे में। भैया, हम तो जानत ना रहे, गाड़ी में भूत भय पड़े, हमार बिटिया भय पड़े, कि घर का बे करे, कुछ समझ में हमरे ना आवत है। सुना, पहिले तोहरे बिटिया भूतवा पकड़ा। अरे अम्मी, हुई जगह तो हम वही। हमार बड़की पतोहिया बा, ओकर तो ना पकड़ता है भूत प्रेत। अरे भैया, वो दिखाए सुनाए होइहैं पहिले। हाँ, हम अलग ही। हाँ, मतलब दिख बेराम न रहे, तबे डॉक्टर ही चला जाए। अबे तक केहू के ना कुछ भवा, आज इनके भूत आइ गया, हमरे गाड़ी भूत निकरत है, हाँ? भूत तोरे घर में हइये बाटे, हमका पता ही ना रहा, ना हम सदिये बियाहवा न करे दी। लावा दे हमार भूत जहाँ हुआ, बहुत भूत भूत करत है। हाँ। अरे समय आए देबो करब। ज्यादा ही कुछ बोलत यहाँ तू अब। अरे तुहू देखाई ले जा। कहाँ हम जाई देखावा? जा देखाए, देखाए, जा अपन देखावा। हम काहे के देखाई ली? आ, काहे? देखिए साल के 12 महीने करे बिना। आ, कहत तो है। तू मजा मारत या, रोटी खात या, तो हम जाई भूत देखाई। रोटी खाते बियाह करे यही बेटवा क, रोटी खाते से इतने ना रखे रह तू, फिर का करे बिना करू हूँ? हम कहत है बियाह के या तो फर्ज है तो देखाओ, देखावा। चला, देखाए लेब, अगर इहे बात है, हम सब देखाउब। ज्यादा टिलो टिलो बोले नहीं चलता, देखवाए दे, देखाए ले, मन के शंका मिट जाए ना, जितना बतावत यहाँ। अबे तो देखावा लग जा। हाँ, ना निकलत बताइन तो है हम। चला, रखा फोन। रख भैया। मारे यहाँ का देखिए कैसन बोलत यहाँ। हाँ। ये तो भैया, ये तो ढेर बतावत यहाँ है तो। कहत यहाँ मालधानी भूत है। और केहू के ना परेशान रही। ये जगह तो हमहू सब बाटी, सब केहू है। नहीं, वो ज्यादा नीक सुंदर यहाँ ना। उन्हीं के पकड़े। जाओ, नहीं चला जा संजय किहाँ। जा, चला जा, मन के शंका मिट जाए, हाँ, बात खत्म। तब तो जाबे करब। अब जितना ही बतावत यहाँ है। अब चला देखा काम आपन। तो साहब जानता है, कुछ खर्चा पानी ना निकल पावत है। तो का कीन जाए, अब का केहू के लगे जबरदस्ती, जौन कुछ रहे ना, जेका आराम हो गया है, वो बम्बई कलकत्ता चला गए। का हो? बढ़िया है, कहत ही आए रहे नहीं लगा। हमरे? हाँ। का बा? अरे यार, हमरे मलकिन नहीं बीमार, यहाँ बहुत दवाई उवाई करावत ही, कौनो उहे ना है, अम्मा कहीं तोहरे नाव बताई। हाँ। तू यार जात रहा मिस्तिराना करे, कब से ही देखे सुने लाग्या। नहीं, गुरु के सथवा रहत रहत। अच्छा, नहीं गुरु है? हाँ, नहीं। तो कैसे का होए यार? अब नहीं बतलाए, नहीं बताइए। रामफल के लड़कियां हैं। हाँ, हाँ। हम ज्यादा गाँव में आइत ना, ना, ई सब ढेर जानबे करत। कैसे तबीयत खराब? बहुत यार, परेशान होइ गई, कतौ बचा ना है, जहाँ से दवाई ना लाओ, उहे पेट पिरात। हाँ। अल्ट्रासाउंड तक कराए डाए, उहो खाली निकल गया, मतलब कुछ ना हूँ। हाँ। अब वहीं तो हम आई हमरे हुआं से फोन। कहाँ से? ससुररिया से, इनके जौन चाची है ना, चाची, मार का दुनिया के बताए दाई, भूत है, हुआं की भा, ऊ भा। हम ओसना आई, हम कहे, "भाई, अब देखाओ जब इस तरह बोलती है।" हाँ, तू है कैसे का करे, खोए करा। बताओ, जैसे कहें। ले, ठीक है, हम देख लेते हैं। जा रे देवी, खास करके इतनी की जरूरत है, इतनी की पूजा बहिन से, बहिन महाराज। इहिम से अब तू अपने मन में, हैं, बैठा लिया। के का? अरे यार। अरे, इहिम से अपन देख लिया। एक ठी अपने ध्यान में दइ ले, उहे अंगुरी पकड़ा। देवाबा न करे, दोनों देखात गया है, एका की तो गिरा ला तब। अरे यार, तोहका एक ठी पकड़े के है, एक अंगुरी हमन से। आँख मून के? चाहे जैसे तू अपने मन में सोच अरे ले। जान ला, राम डंडा टा जान। एहमे एक ठी राम डंडा है, एक ठी भूत डंडा है। हाँ, चला ठीक है। तो तू पकड़ा। हाँ। हाँ। पकड़ी? हाँ। सही पकड़ लेन ना, हम खुदे, हम अब वो का पकड़ता है? हमका खुदे शंका होइ गई, उहे पकड़ का लेन। मतलब? भूत डंडा है। बोल दे तुरंत। ऊ पकड़वइया रहे, लेकिन हम ओह कहती वाली। लेकिन ना पकड़ पाया ना, जो जौन सही आ, उहे पकड़वाए ऊ। अच्छा, चला फिर कैसे देखा, का करबे? देख देता है, तुहिन। हाँ? तुहिन देख ले, देख, अब इतना छोट मोट तो तुहू देख सकत है। सकबे करी ते। देखा, हम का बताई? हमका तोहरे रहते हुए कैसे जय हो माई की। जा रे देवी। खास कई के मालिक तीर पे कर। का नाम है? उनके? हाँ। उनका नाम बुलावे वाला कि स्कूले वाला? अरे जवन घर के नौना हो यार। अच्छा, तोहार का नाम है, ऊ बताओ। हमार प्रताप नाम है। प्रताप, बस जाए दे। जा रे देवी, खास कई के ठीक है, प्रताप के औरत के ऊपर दिल पे का है मालिक, इतनी की जीवन से खाट खड़ी। नो, नो, नो। अबहीं तो कुछ ना है ना। वही डेल खाली है। कब रहे? कब रहे, मतलब केहू देखावा उखावत ना रहा? शायद हमका लागत दिखाए रही, तब बतावत ही हाँ। हाँ, तब तो ना भाई। अबहिं त ना डील पे कुछ। हमरे त कुछ समझिन में ना आयु, का बा डील, का बा? डील मतलब यार शरीर ही है, शरीर पर अबहिं कुछ ना है ना। अच्छा। अबहिं एकदम डील खाली है। हाँ, हाँ। हाँ। तो? जब बीमार उमार हो तब बतावा तुरंत उहे। ओमे अबहिं एकदम डील खाली है, अबहिं कुछ बा नहीं। हमका लागत हुआँ से देखाए उखाए रही, का फोन के रही? हाँ, हाँ। हाँ, तब तो मार चिल्लात रही, खाना उना लेकिन खात अरे, ना अबहिं हम उहो देखा बता देते हैं। देखे यहाँ। हाँ, हाँ, तब चिल्लात रही फोनवा का, तब का होए मन? 3-4 दिन का आराम देहे यहाँ। अच्छा, आराम रहे यहाँ 3-4 दिन। 3-4 दिन रहे। तो? तो का हमें दिखावे के परे, ले आवे के परे हियाँ। अबहिं तो कुछ हइये ना, तो अबहिं का बतावा जाए अब। हाँ, सही है। इनका ले तो तनी के दे दी झाड़ के, और अपन बाद में आराम है, जा, ले तो। एक ठे बीरा हम दे देत ही। हाँ, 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 दे दे। हाँ? हाँ। और ओकर बाद जौन अटे एका बांध देहा। कहाँ? दिवाली में? अरे यार, हाथे में दिवाली में वो पेड़े में बांधे बरे ना देत ही। थून्ही उन्ही में। थून्ही उन्ही में का हुआ, तोहार घर बेरावे क्या है? बहुत परेशान ही, मान चला। एकदम सही होइ जाबे, यही गाँव के है, कबो जौन अटे तोहरे अम्मा त जौन अटे। वो नहीं बताई, लेकिन उनका बताई। हम वही के हम सब, हम चेला जौन रखी थे ना, हाँ, हाँ। उन्हीं के आगे करी था। हम जौन टा आगे उ सब काम में, गाँव में भैया हमार सब जितना चेलाही बा, सब बाहर बाहर बा। भैया गाँव में देखबे ना करी। अच्छा। ये तो इनके जान पहचान का है, हमारा हम देख ताक देत है थोड़ के, और बाकी उ करित ना है। जा रे डील के काली मरू मार के जाए के इतनी की जून से छप्पन फाटक तेरे बंगाल का नाम रोशन के। टीन होय, करावा होय, राह को होय, बाट को होय, नारी नारी, कोठा कोठा, हाथ गोड़ का पीरा होय, पेट का दर्द होय, सर का दर्द होय, आँख का दर्द होय, नाक का दर्द होय, कान का दर्द होय, खींच के बहादुर, जाए के एकदम से आराम कर दे हम मालिक, जा इतनी की जून से खास के, हाँ। एतनी जोनी आ जाओ सुमरी, तोहका भवानी आ रे ना। एतनी जोनी आ जाओ बोल, यही बाला कावा रे ना। देना देबाई जावन मांगा, देवो हारिन रे ना। माई सुनी ले तू हमारी बचनिया रे ना। का पिरात है ज्यादा? पेट, पेट। पेट, उहे पेट है। पेट है, हाँ, बस। देवी पेटावा कई पीरा, खींचा यही छानावाई रे ना। चाही ओझा आवई बैद, केहू देखाना। और जानता है? हैं? और बतावत रही कि जे उ करी रहा थी, सपन देखात कि केहू खड़ा है जैसे। अच्छा। देवी एतानी की जुन की ध्यानावा रे ना, सारी उहई जाओ बेमारी खींचे। माई सपना देखाऊ तुही तनी जुनिया रे ना, केहू सपना में आवै नीचा पपिया रे ना, मारी के तू जाऊँ भगाऊँ मोरी रानिया रे ना, विंध्याचला कै आहू तू विंध्यवासिनी रे, माई सीतला जाऊँ करी हम जो हरिया। ले भैया, एका जौन आटे ना, जब तकलीफ होए तो दाली में डाले के है? दाली में नाहीं कहबे यार, भाते में हम पहले पूरी बात सुना कर। हाँ, बताओ, बताओ, बताओ। यार, इनके कैसे यार ये बतलात हैं? बतावा यार भैया, जौन चीज के ना जानकारी है। हाँ, चला बतावा। सुनबे ना, अब हियाँ हमसे जौन ते फालतू बात, हम एक मारा हम ई गाँव देश में फालतू काम ना करी। हियाँ मनई देखत हन तो ये बगली ना बैठते न हमरे। एका जान ले हा। बतावा। सुना कर, पहले। हाँ। एका थोड़ के भभूत, एका तू खियाए देवा के हा। हाँ? खाना खाए के बाद? अरे, जब तकलीफ हो तो यार। हाँ, ठीक। कनखी बहुत फोरत है। नाही, हम जो जैसे डॉक्टर भैया दवाइया देते ना, कहते खाली पेट खा, ओकरे बाद खाना के बाद। नहीं तो खाली पेट, नींद के बाद, सोए के पहले, उठे के पहले, ई सब काम ना नहीं। भभूतिया जान ले। हाँ, भभूतिया। जब पिराए तो दे दे। हाँ, जब पिराए दे दे, हाँ। और एक बात और सुन ले। हाँ। एका लियाए के आया तू। कौन जगह? हाँ? कहाँ? देखा, हम हियाँ रहम नहीं, हम ज्यादा मशीनिया पर रही थे ना। यहीं रहा, मशीनी उशीनी पता ना, ये देखी है कहीं। अरे, आज ज्यादा आदमी आवत हैं तो हम सब वहीं चला जाते। हाँ। हम देखा, ये गाउना में का है, पचरा उचरा गायब ना, आरी बगल के मनई सब रस्तो ना सही है। सुना थे, एक मारा हम भैया हुआँ एकांत में रही, तो हियाँ का है, कहाँ कहाँ से मनई। अब बाजे बाजे जानता है, खेले लागत हन, मारत हन, अतरा पचरा सब उचार पुचार डावत हन, कौनो जंदाइल रहत हन तो। ठीक है? तो दवाई अब ना कराई ना? जा, तोहका आराम रहे यार। हमका? अरे मतलब तोहरे मलकिन का आराम रहे एकदम। मलकिने के देखे कि हमका बेटा के देखे? मलकिन के देखे तोहरे। हाँ, नहीं पता लाग, हमका देखा, उनका आराम है ना हो। अरे यार। अब वहीं कहा कि आराम तोहका रहे, तो उहे हम अरे हम, जा यार, तू सही रहे। ये तो यार। चला, जैसे होए बताओ फिर। हाँ? ठीक है। चलत ही, हाँ? अरे कुछ कराए जा, बोहनी होनी अब। पैसा ना लेके आए ही यार। अम्मी हमरे कहीं जा, वैसे हम कहे चली पूछी देखी का बताओ। नहीं, ठीक है, जा। चला, वो दिन आओ, लेहे आओ, बाएं। ठीक रहा। ओ दिन जाए ना यार, पैसा जौन तोहार सब खोए। अरे जा, ठीक है चला, भैया। जैसे रहे बताया फिर। चलत ही, आए। हाँ, ठीक है। देखिया? सब वैसे ना आवत। गोड़ो ना धरन की जरूरत है। यही के मारा हम गाँव देश में देखित ना है। बाहर वाले आवत हन, कितनी इज्जत करत हन। अरे, बाहर वाले पहले मिठाई उठाई लेके आवत हन। मिठाई लेके आवे, गोड़ धरे, तीन दाएं गोड़ धरे, बाबा देखिया, बाबा देखिया। अरे, वह हाल यह कहन कि घर का जो नाटे बारी कौनो बगल वाले के जानते हैं हम। ई सब झंझट जिन पर अरे, तनिक रहन बगली के, हम कहे जा, हमके पहचानत हन ना। चलो ठीक है, हम जाते हैं मशीनी पर। चलो ठीक है, हम बाटे जे आए थे। हाँ, ठीक है, ठीक है। का भाई? अरे का भा का बताएन, ढेर कुछ ले आई है, जब अब पिराए दे दहु। इनके हुआँ वाले दिखाए यहाँ। तो हियाँ का बताएन, कहाँ के आटे? कुछ बताएन ना, ई सब कहाँ के आ। कहेन आराम रहे, देखेन ओखेन है। कहेन इहे दे देहा, भभूत का बा बताएन, हाँ। हुआँ वाले दिखाए यहाँ, तीन उन दिन के शायद बताएन कि आराम देहे यहाँ। अब वहीं डील कान क्या बताएन, खाली है। हम कहे का बात, कहेन शरीर। आराम है, कहाँ बाटी? हाँ, या वहीं आराम बाटी घर में। झाड़ू मारत बताएन कि 3 दिन का आराम देहे यहाँ वैसा। चलो ठीक है, फिर कब बुलाए हैं ये? हाँ, कहन लिया के चला आया, मशीनी उशीनी पे कहाँ देखत हैं। बा, वही कह दी मशीन। संजय ना आयो करते हैं, हाँ। वो सिखाता हाँ, उनके गुरु हैं एक जने। अब काज नहीं होने संजय के ना, उन्हें जानत रहे हैं। और नहीं देखे हैं। चलो ठीक है फिर। लग जाए फिर दिखाई दे, आराम रहे 3 दिन। हाँ, पहले खाए ले। कहन वो सब देखे यहाँ 3 दिन बिना उकर दें, फिर एक दिन लिया के चला आया। चलो ठीक है, लेकिन ओकर पता कर ले कहाँ के आ, कहाँ के ना आए। वो तो अब बताई है, उस दिन लिया लागे जो लागे, इतना पैसा डॉक्टर में दे दे है तो। हाँ, इहो हम कहे दवाई उवाई कहन एकदम सही रही है अब। लेकिन कहाँ से आई ये, कबो अपने घरे रहबे ना है भाई सब। अरे ठीक है, लेकिन और एक चीज अम्मा। का बतावा? जौन उनके गुरु संजय के रहन ना, दो ठी अंगुरी ऐसे निकारेन, कहन पकड़ा, बहुत संकोचाने का आई। तो बहुत हिचकिचान, यह कैती वाली पकड़े। तो कहन देख्या एकदम सही निकर अपने उनसी संजय से बतावत हाँ। तुरंत हम एका पकड़ लीन, कहन नाही, जौन पहले पकड़बे उहै। हम कहे का रहा नी? कहन या भूत डंड जौन पकड़ा, या राम डंड, ई पकड़े होते तो हम कहे जान का रहा लेकिन। चला ठीक है, लेकिन ठीक हो जाए पहले। चला ठीक है ना, लिया जा वही मशीनिया। हाँ, ठीक है, लइ जाया। लागे जौन लागे, जैसे इतना वैसे। हाँ, ठीक। भूत डंड, राम डंड। ई का बा, बता? कुछ ना, पकड़ा हिम से कंगुरी। हाँ, सही पकड़ू। का भा? या भूत डंड या राम डंड, इनके जौन ना पकड़े यहाँ भूत। अच्छा। हाँ। तो का बताएन? का बताएन का, इनके नैहरे वाले दिखवाए यहाँ। 3 दिन का आराम देहे हैं। तबे तो उनकी चाची चिल्लाती रही हैं। हाँ, वह चीज बताएन देख के ना। हाँ। तो मतलब सही है। हाँ। ये कहत रहत कहा कि नाही। जानकार हाँ लेकिन। जानकार तो हइये होंगे, तबे तो बताएन। एक चीज बताए देहन पूरा। तब आराम रहे? हाँ, कहन एक दिन दिखाए ले, अब तो आराम तो हुआँ वो करे यहाँ ना वो सब। जब लइ जाबे दिखाए। देहेन कान निका भभूत, कहेन उहे जब पेट ओट पिराए, जब पिराए लागे तो खवाए दे। तो लइ जाए दिखाए दे फिर। हाँ, अब 2-3 दिन बाद है, मान चला, कहेन जब तक उकरे यहाँ उकर लेना है फिर। चला ठीक है, आराम रहे के चाही बस। हाँ, और का। चला, ठीक है। है।